बड़की जिज्जी, दलिया मा नोनवा ज्यादे लागत है। अरे दखिनहा, अगर दलिया मा नून न रही तो कैसे नीक लागी? कुल तो ठीक है बड़की जिज्जी, लेकिन जवन सब्जिया बनाए है उ बहुत नीक लागत है। अरे ललका, ज्यादे पहाड़े पर न चढ़ाओ तारीफ कई के हमार। हम रोज न बनाइब, एक दिन छौंक बघार दिहन तो सोचत हो कि बड़की जिज्जी का चढ़ाए रहब तो रोज बनइहैं। नहीं जिज्जी, जब नीक बनावत हो तब कहत हई। अच्छा चलो चलो, हाली हाली खाई लियो, दिन भर धान काटो, फिर खनवो बनाओ, आई के कमर टूट जात है, थोड़ा के आराम कई लीन जाए। हाँ जिज्जी, हम तो घर ही कचान रहित है, कपड़ा और बर्तन धोवत धोवत सबके। ई तो रहता है जिज्जी, और चंपा चमेली नाई कहती कि लाओ एक ठो थरिया धोए ली, और नाई नहाइत है तो वही हाथे गोड़े आपन कपड़वा धोए ली, वहनो छोड़ दियत ही जिज्जी। अरे तो ललका जिज्जी, कवन जरूरी है सबके धोवे का? वही किनराय दिया करो चंपा चमेली के कपड़ा, उनके दोनों जनी के बनाए बनाए खवाओ, बर्तनवो माजो और कपड़ो लत्ता धो जाए उनके, वह सब नाई करे लायक है आपन। अरे जो ना धोओ तो जौन बूढ़ा है छच्छा काल होई जइहैं, तांडव मचाए देहैं घर मा तांडव। अब हे ललका दखिनहा, केहू के डर मा अब ना रहा जाई। कान खोल के सुन लियो, आज के बाद केहू के कपड़ा लत्ता ना धोवा जाई और ना पानी दिया जाई। पानी पिए का होई तो लइके पी लेहैं भतार काटो लोग, और ना खाना दिया जाई और ना खाना बनावे का बाय उनके दोनों जन के संती। जानियो, एका जान लियो अब सब जनी। अरे हमारे जिज्जी, बूढ़ा मंगिया के पूरा बरवा नोच डरिहैं, जाने रहो, जब उनके दोनों बिटियन का खाना पानी ना दिया गए। जब बूढ़ा हमरन का मरिहैं ना, तो उनके बिटियन का हमरे लतियाए डारा जाई, जानियो। जब कलकलइहैं, तो अपने बना बना पियल लियत जइहैं। और बनावे का नाही बाटे आज के बाद खाना, बैठे बैठे खाए खाए मोटान जात ही, तब्बे जाए का नाव नाई लियत बाटी ससुरारी। हाँ जिज्जी, ई बात तो ठीक कहत ही, बैठे बैठे पियलत ही दोनों जनी, यही से जब जाए का नाव लियो तो बेहोशी आइ जात है, हैजा माई पकड़ लियत ही, बैठे बैठे पियलत ही, ससुरे मा जइहैं तब कई कई खाए का परी, यही के नाते कुल नाही जात ही। हाँ तो यही के नाते कहत है, जब यहू काम करे का पड़ी ना, तब भगिहैं लूगा लै लै दोनों जनी। आज के बाद उनके लोग का खाना पानी दिया जाई ना, और ना कपड़ा लत्ता धोवा जाई, बनावे और खाए दोनों जनी। हाँ जिज्जी, अब इहो कई के देख लीन जाए के जनी चली जाए कुल भतारन खिया। ननद मेरी छोटी कहना ना माने, कहना ना माने, कहना ना माने, ननद मेरी छोटी कहना ना माने। सासू हमारी है महलों की रानी, ससुर सूबेदार मेरा कहना ना माने, ससुर सूबेदार मेरा कहना ना माने। ननद मेरी छोटी कहना ना माने, ननद मेरी छोटी कहना ना माने। जेठनी हमारी है सोने की डाली, सोने की डाली हो सोने की डाली। जेठ हलवाई मेरा कहना ना माने, जेठ हलवाई मेरा कहना ना माने। ननद मेरी छोटी कहना ना माने, ननद मेरी छोटी कहना ना माने। चल दीदी चल, खाना बन गए होई, अब्बे भौजी लोग लाए के आगे धरिहैं। चलो बहुत भूख लाग है, तब खावा जाई वही लागे। हाँ हाँ चलो चमेली चलो। आवत ही दोनों जनी भतार काटो लोग, कलकलान ही, केउ जनी उठ के खाना दिहु ना। हो देख दीदी, हमरन का नाई बनाई, तीनों दलिद्दरवन के बिटिया अबे बैठी खात ही। हियाँ हमरे बैठे बैठे अगोरत है कि अब्बे का नाव है बलइहैं, अब्बे बलइहैं। रोज बलावत रही कि चलो खाओ, चलो खाओ। आज तीनों जनी अपने हुरै लागी, चाहे हुरै और चाहे ठूसै, अपने लोग आइ गवा गए है, लावे दिए खावा जाए, भूख लाग है जोर से। घर के पतुआ हुए, नंद का नाही पूछिन, अब अपना सब जनी बैठी हुरत ही। हाँ चल रे चमेलवा, मांगा जाए। हे भौजी लोग, हमरन का खाना दियो, बहुत तेज से भूख लाग है। खाना? केस खाना? तोरे दोनों जनी के संती नाई बना बाटे खाना वाना। खाना खतम होई गए? एतना हिम्मत, कवन मेर खाना बनाए रहू मोटका भौजियऊ, कवन मेर खाना बना रहा, हमरे सब खाबे न किहन खनवा अउ खतम होई गए। तो हमरे दोनों जनी काव खाब, जब कुल खनवा हुर लियत गयू, हमरे सबका पूछियो ना पछुअरियो, अपने कुल खनवा चाप लियत गयू। हे चंपा चमेला, छनछनाव ना, खनवे खतम भय है, चौरा पिसना धरा है, जाओ खाए लियत जाओ, बनाए बनाए। हाँ, जाओ बनाए बनाए खात जाओ, भगवान तोहरे सबके हाथ गोड़ दिहे है, जाओ बनाओ। आज तारीख से हमरन से खाना पानी मांगियो ना, जाओ बनाओ और खाओ, और ना कपड़ा लत्ता धोवा जाई। जवन सैतिया दियत हूँ ना, अब्बे भौजी लोग धोइहैं, और वो जुगाड़ न लागी, जाने रहो, आपन आपन कपड़ा अपना अपना धो। हाँ, अब आपन आपन खाना बनाओ और खाओ, और नाई बनाए पइबो तो जाओ अपने अपने घरे भतारे खिया, जानी? हियाँ नौकर नाही लाग बाटे कि बनाओ, खियाओ, और कपड़ा छांटो, और चार ठो गरियो सुनो। हमरे सब न दियब खाना, वहीं बनाओ और खाओ। देखित है, देखित है, खाना न दियबो तो इहे छोर छोर खावा जाई। तोहार एतना हिम्मत चंपा कि तू हमार थरिया खींच लिहू, कहत है हमार थरिया दइ दियो, दइ दियो चंपा। नाई दियब, इहे खाब। जाओ, खाना नाई है तो तू बनाओ, और नाई तो ना बनइबो तो ना खायो। नाई दियबो तो छोर छोरी खावा जाई, छोर छोर। लेकिन चंपा चंपेली बनाइहैं ना खाना, छोर के खाई लिया जाई, छोर के खाई लिया जाई। तीन तीन ठू भौजाई हमरे तो हईन, हाँ, बनाए के खाई, तो तोहरे लोग का का करे आयु है, का करे आयु है तोहरे सब हमरे घरे? ऐसे तुरंत छोर छोर खावा जाई रोज। हमरन के थरिया दइ दिए थे जाओ, नहीं तो दोनों जनी के पकड़ पकड़ चुरकी उखाड़ दिया जाई। देख गोरहरकी, कैसे छोर के खाइत है, कैसे छोर लिया गए है खनवा। जा जवन करे का है, तवन कई लिया जाओ, जाइत है, खावा जाई। चल रे चमेलिया, चल, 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 चल चंपवा, यहीं बैठ के खावा जाए, यहीं हमरन का खाना नाई देहैं, अपना बैठ बैठ चापत ही। हाँ? यहीं बैठ के खावा जाई, इनके लोग के बाप दादा के कमाई नाई हुए, हमरन के बनवारी भैया के और हमरे दादा के कमाई हुए। चल बैठ, चल बैठ दीदी। पकड़ के झुआटा पटक दियब जो हमरे बाप के चढ़बो। बड़की अइया बनी हू तू अइया, हमार बूढ़ा हुआ भतार काटो लोग, आगे का थरिया हींच के, और का नाव है, बाजती हो, सीधे कायदे से दे दियो हमरन का थरियवा, नहीं हमसे बेकार के ठहरी ना। रुकी जाओ, रुकी जाओ। हाँ तो तोसे बेकार केउ नाई है यक दुनिया मा, भैंसिया गदहिया, न सुधे हाथे गोड़े मा उंगरी है और न डील डौल है हथियौ। ए, हमार खाना दे छछुनरी, हुरई का है तो जा बनाए बनाए खाते जाओ। थरियवा छोड़ दियो भौजी, कहित है। नाही छोड़ब, नाही छोड़ब, हम बनायन है, हम खाबे, तोन्हने जाओ बनाओ और खाओ, जा बनाई के खा, जा। कहत है भौजी थरियवा छोड़ दियो, नाई अब्बे ना तू खाए का ना पइबो, और ना हमही खाए का पइबे, एका जाने लियो, अब्बे मुँहे पर फेंकब तोहरे। तै धमकी दियत है चंपवा, हम्मे तै धमकी दियत है, हमरे मुँह पर फेंकबे थरिया, तोरे एतना हिम्मत? हिम्मत देखबो तू मोटकनो, रुकी जाओ। ले, खा, ना हम खाब और ना तोका खाए दियब मोटकनी। अरे बापा, ओ बापा, पूरा सब्जिया के नोनवा मसालावा परि गए अखिया मारिए ददई। बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी का चमची, रुकी जाओ, तुहूँ लइ लियो, तुहूँ। फेंक दे चमेलिया, तहूँ फेंक दे गोरहरकी के ऊपर। ठीक है दीदी, ना खावा जाई और ना खाए दियावा जाई, इनहू के मुँह पर फेंकब, रुकी जाओ। अरे माई रे माई, लड़का के ऊपर फेंक दिहिस। हाँ, बलावत जाओ अपने माई दादा लोग का, अब्बा मनही लोग तोहरे दोनों जन के ही मुँह धोइहैं। भतार काटव लोग, तोहरे लोग के एतना हिम्मत कि थरिया फेंक फेंक के हमरे जिज्जी लोग का मारियो। रुकी जाओ, बताइत है तोहरे दोनों जनी के। देखे दीदी, भौजाइन का डरुआए के राखे के चाही, डरुआए के। दखिनहा डराए के भाग गई, लागत है अपने लोग का खातिर खाना आने गए ही, डराए डराए के नाई रहा जाई। हाँ, हाँ, नाई लइहैं खाना तो मनहू पइहैं, यही के नाते गइन है लावे। रुकी जाओ भतार काटो लोग, बहुत खाए खाए के बैठे बैठे मोटाई गई हो, तोरे सब बलबलान बाटी, बहुत ही चर्बी चढ़ा है। रुको, यही पलटवा बेलनवा से झारब तोहरे लोग के आज मस्ती, रुक जाओ। छोड़ियो ना दखिनहा एन्ने बिना मारे, थरिया फेंक के हमरन के आँख फोरी है ना, वैसे इन्हनों के अखिया फोर दे, फोर दे भतार काटिन के अखिया। हाँ मार, मार बहिनी मार, दोनों मिला के मारी। अरे चमेलिया, तै तो कहत रही डराई के गई ही खाना लावे, तो ई तो करछुल अउ बेलना लइके लौटी है ये दादा। हाँ रे दीदी, गलत सोच लिहे रहन, ई तो का नाम है घुघुटारी मारे आई ही हमरे लोग का। अब मारे बिना छोड़ब नाही, कैसे हमरे दोनों जेठान के ऊपर थरिया फेंक के आँख फोरियो। रुक जाओ, तोहरे दोनों जन के ना हुमुक के अखिया फोरन ना, तो हमरो नाव दखिनहा देवी नाही। रुको, भागो चमेली। चाहे जहाँ लुकाए जाओ दोनों जनी, भाग भाग, लेकिन आज छोड़िहैं ना दखिनहा, चाहे तोहार माई आई जाए, चाहे बीचे मा, चाहे तोहरे भैया आई जाए, बड़े जने, आज तो महायुद्ध होई के रही, जाने रहो। रुकी जाओ, रुकी जाओ। कहाँ जाबो भागी के भतार काटो लोग, हमसे बच के तोहरे दोनों जनी कहाँ जाबो? अरे मूसे के बिल मा लुकाए जाबो ना, तब्बो तोहरे दोनों जनी का हम हियर के मारब। अब भैया बहिनी लोग, नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना तोहरे सबका। और जो वीडियो पसंद आए होई ना, तो जे चैनल पर नवा होयो तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिहो।